रिजर्वेशन नहीं करा सके, यहाँ बैठी हैं ट्रेन के ऊपर। हम कहन ना बढ़िया एसी की हवा लइके चलबे, बढ़िया एसी वाले डिब्बा में बैठे हैं। का करतू? जल्दी जल्दी चले रहा ना, ट्रेन छूट जाई तुम्हार। हियाँ बैठी रह जाइयो फिर दिल्ली, हियाँ करियो, घूम लियो दिल्ली अच्छे से। आ चली तो, अतनी मोट मोट भारी भारी साड़ी पहने ना, अतनी महंगी महंगी, तो जौनी तरह चलत बनी वही तरह तो चलबे। तुम्हारी तरह थोड़े कुर्ता पैजामा पहन ली ना, चल दी ना खाली। मटका ना, तुमका तुम्हारी साड़ी क परी है। यहाँ हम अटैची बैग है, सब कुछ लिहन, तो हम नहीं भरवाने दे। तुम खाली एक ठे साड़ी पहने हो, वहीं भरवानी जातू। हमका नहीं देखतू कतना हम थाम्बे हन, कतना समारे हन। मोटका ना, मोटका ना कहीं जावे। ए झिनकू बाप, वो देखो ट्रेन आवत, ट्रेन आवत। अरे रुको, कहाँ थी, रुको, रुको। हाँ देखो बे, रुकाई तो देखो। या वो गाड़ी ना है जौने में हमका बैठे का है, या वाली ना है। ए झिनकू बाप, वो वाले डब्बा में ये बैठायो हमका जौने एसी लगी होत, एसी। हाँ मटकनऊ, एसी वाले डब्बा में बैठी हैं। तुमका पता है एसी वाले डब्बा में कितना किराया महंगा है? हम नहीं जाने कुछ, हमका एसी वाले डब्बा में बैठाओ, नहीं हम यहीं बैठी रहबे, तुम चले जाओ दिल्ली अकेले। मटकनऊ, ईसी नहीं कहत, एसी कहत वही का, एसी। पहले नाम कहा तो सीख लियो। कबो जिंदगी में एसी देखे रहे? एसी में बैठे वाली है, शकल देखे हो अपनी शकल? काहे हम एसी में बैठे वाले मनई दूसर हुआ का? ये तो मनई हुआ एसी में बैठा थे। मोटकाना बकर बकर ना करो और चुप्पे हमारे साथे चले रहो, नहीं तुमका हम अच्छे से बतउबे हियाँ, तुमका एसी में बैठा द्याबे। भैया हैं हम यूपी वाले, दिल्ली जात बानी हो। भैया हैं हम यूपी वाले, दिल्ली जात बानी हो। करके दिल्ली में मजूरिया हम कमात बानी हो। करके दिल्ली में मजूरिया हम कमात बानी हो। हाँ भैया, और जा रहन मंजूरी धतूरी करके हुआँ कमाब खाब, अपन महीना दो चार छह महीना रहबे, फिर चले अउबे। हाँ भैया, और आप सबका आशीर्वाद रही तो थोड़ा पैसा इकट्ठा कर लेबे। या देखो मोटका ना, यह ट्रेन आए आवत, यहीं बैठे का। चलो फिर बैठा चले। आ या साइकिल ना रखियो का हियाँ? तुम तो कह रहा कि कहू साथ हाथे भेजवा देबे घर का, साइकिल तो रखी दियो। नाहीं, साइकिल ना रखबे, हुआँ जाबे, हुआँ मंजूरी उंजूरी करे खातिर हुआँ फिर कई के ले ले भगबे, हुआँ फिर खरीदे के परी, या ट्रेन पर रखी लेबे, लेके चलबे हुआँ दिल्ली में, यहाँ काम आई। अच्छा, तो यहाँ पूरे गांव और देहात में यहाँ तुम जौने पूरी रिश्तेदारी में हमका साइकिल से घुमाओ और दिल्ली में यहाँ साइकिल से घुमाइयो, बाजार हाट कहूँ जाबे तो यही खातिर साइकिल लेके जा रहे तुम ना? हाँ तो का बाबा, यही से घूमे हो, अतना पैसा नहीं ना हमारे लगे, कौन तुमका हम ऑटो रिक्शा करबे बुक, वहाँ बहुत महंगा किराया है दिल्ली में यहाँ। अच्छा, तो हम यही खातिर दिल्ली जा रहे हैं, साइकिल में बैठ के घूमे खातिर? हम तो जानना है कि वहाँ ओ जौन चलत है मेट्रो ट्रेन, मेट्रो, वही में घूमबे, ऑटो में घूमबे, सब कहूँ जाबे, लाल किला देखबे, इंडिया गेट देखबे, चांदनी चौक घूमबे, तो सब कहूँ घूमबे बढ़िया मेट्रो से। और तुम वहाँ जा रहे साइकिल लेके, हमका साइकिल से ले ले जाइयो सब कहूँ का, हम साइकिल से ना जाबे। तो पहले ट्रेन पर तो बैठ ले, हुआँ की दिल्ली पहुँचब जबकि जब देखी जाई फिर। रिजर्वेशन नहीं करा सके, यहाँ बैठी हैं ट्रेन के ऊपर। हम कहन ना बढ़िया एसी की हवा लेके चलबे, बढ़िया एसी वाले डिब्बा में बैठे हैं। अच्छा भैया बाबू, अरे आप बताओ, यही से अच्छी कौन सी हवा मिली? बढ़िया प्राकृतिक हवा है, एसी से अच्छा बढ़िया या प्राकृतिक बढ़िया हवा है। एसी वेसी का बनावटी हवा है सारो में। बढ़िया ऊपर बैठियन, वत्ता पैसो नहीं पड़ा, और बढ़िया खुली शुद्ध हवा मिल रही। हमका ज्यादा आगी ना लगवाओ हमार शरीरिया में यहाँ। एक परी खून घटी गा हमार। गुस्सा ना देवाओ ज्यादा, नहीं ये शुरू कर द्याबे फिर। बेलन भर के लेके आन यही बैगा में यहाँ। दिमाग खराब करके रख देन। कहन ना बढ़िया एसी के डिब्बा बुक करे हमका, एसी वाला डिब्बा। अरे यार, हियाँ तो हमार बेइज्जती ना करो कम से कम। ट्रेन पे यहाँ सब मनई सुनत है, ऐसी बैठी है यार, कुछ तो शर्म करो, मनई की इज्जत ही करो कुछ। हियाँ सब मनई बैठ का कहिहैं हियाँ कि देखो मेहरिया बेलन से मारत इनका, बेलना से। हाँ तो का करी, का करी फिर? तुम वही तन के कामे करत बेलना वाला, यही खातिर हम भर के लेके आन बेलना कि हुआँ मिले ना मिले, कम से कम तुमका शुद्ध तो करे रहबे। देखेव भैया बाबू रे, देखेव, ये बीत कहे हमार मेहरिया, ये बीत कहे। अब आपो लोग तो समझौतो नहीं ना, तना कही के का समझा लियो, समझा लियो, थोड़ा आपो लोग समझा दियो, ये तन के हमार मेहरिया, आपो लोगन के तरह मेहरिया होई। भैया बाबू, हमसे हमार शिकायत ना करो, वो पंचे जानत कि तुम कत्ता कंजूस हो, अतना कंजूस हो, अतना कंजूस हो कि बताओ, साइकिल लेके तुम यहाँ ट्रेन पर धर लियो, यहाँ साइकिल लेके दिल्ली जा रहे हो, अब वही साइकिल परेशानी समझत ही, तोहिन खाली नहीं समझते। भैया बाबू उनका पता के हमें गरीब मनई हैं, जेबे में एको रुपया ज्यादा रहत नहीं, मजूरी धतूरी करके कमाइत खाए, तो का करी, ये भी काम चलावन का परी। ये मनई से तो हमार जू कचा गवा जू। अबे तो कहे को लड़िका बच्चा, एक ठे लड़िका झिनकुआ, दो चार ठे होते तो का पता है, हमका लागत रोज नोने रोटी खवाउते। नोन रोटी नहीं, नमक रोटी, नमक रोटी। अरे थोड़ा, अउ थोड़ा हिंदी में ये बोल दियो तो भैया बाबू और तो समझ जावा करे। भैया बाबू और हमार बात सब समझत ही, सब हमार यूपी साइड के, यूपी साइड के, सब समझ जात। का भैया बाबू और भैया बहनी और आप लोग हमार भाषा समझ पाउतू कि नहीं समझ पाउतू? कमेंट करके बताइए जरूर। इमे देखो, हचका लागत है। पो, पो, ट्रेन चिल्ला रही ऊपर से और कानन में यहाँ कान नहीं दीन दे जाती। कम से कम डिब्बा के अंदर बैठतू, तो कम से कम सुकून से बैठ के चली तो। अब हम सोई कहाँ यहाँ? न सीट है, न एमा कुछ है। हम तो सुनन ना कि बढ़िया ट्रेनन में यहाँ बढ़िया एसी वाले डिब्बा रहत, मौज से आराम से सोए के जाब। ये देखो, ऊपर बैठा दीनी है। अब कसक सोई हम यहाँ, खुले में यहाँ? अरे तो तुमका सोवे का, यही पे यहाँ लेट जाओ। जैसे हुआँ घर में बाहर मच्छरदानी लगा के हुआँ सो जातू है, खुली हवा में, वही तना हियाँ अपन समझ लियो को दुआरे लेटी है, वही तना लेट जाओ, यहाँ पहुड़ी जाओ। तुमका भगवती माई लूट के ले जाए, इमे कसक लेटी जाई हम? आ कहूँ ट्रेन ज्यादा तेज चल जाई तो हम कहूँ यहाँ उल्टी जाबे एमे यहाँ। हाँ तो का भवा, उल्टी जाई तो बढ़िया हमका हो जाए, थोड़ा खर्चवा तो कम पड़ जाई। का कहेव? का कहेव? का कहेव? ऐसे मुंह करके बोलो जरा, का कहेव? हम का कहेन? कुछ नहीं कहेन। थोड़ा भैया बाबू उनसे बतला लागेन है।